अरे भगवान, सब राशन लइके आवत जात, हमका ला दूसरा दिन है। जाई जल्दी से राशन लइ लेई, नहीं तो वहाँ कोटेदरवा नदी गाड़ा बंद कइ दे। बड़ा हरामी बा। जाई देखी दीदी होई, उन्हों के लिया के जाई तब। बोरवा पता नहीं कहाँ बा, बोलाइ ले दीदी के। भले बड़ा सवर पियऊ मोर, बेटउआ तोहर गोर होई हो। अरे गाना गाबू, चलबू राशन ओसन ले, सब लेके चला आवत है। राशन मिलता है का बहनिया? हाँ, मिलत बा। रुक, बोरी लेके आवत है तब चली। जल्दी से बोरा लेके आवा। कोटेदरवा फिंगर लगवा ले, राशन ना जीते। हाँ, जल्दी से आवा, बैठे बैठे हम कहीं जाए बुलाए ले दीदी के। आवा जल्दी से, रोए लागल। चल रे बहनी, जल्दी चल। रोवा जिन भैया। बेटा रोवा जिन, जल्दी आवत है, राशन लेके आवत है, जिन रोवा। चल थऊ राशन ले, लाइन जिन लगाऊ। हाँ, और का? अगर आज रचका कम देहेन, तो वहीं देख लो, उनकर हुरमत उतारा जाए। हाँ, राशन बहुत कम देइ लागा है वो। तो और का, बहुत बढ़ गवा है। उनकर मूछ धक उपार लिया जाए। चला ठीक बा, जल्दी जल्दी चली। हाँ, चला। का कोटेदार, अपने बैठे हैं, हमका बैठाऊ ना, कहा था थक गए। थक गा, फ्री में आया का थक गा? पैसा न लेबे का? बड़ी थकाई लागत होई ने, कराए देबे यहाँ से होई के। मने कमी ना हमका समझे। अपन का टाइम पर नेतागिरी करे लगबे। कराए जाओ यहाँ से। गरमात है, मजबूरी ना हो तोहरे किहाँ अउबे नहीं करी सन। ऐसे बच्चा, बड़ी थकाई तो लागत है, बड़ी मजबूरी में। बिहान से रहा दिया, कल काम देख ले, हमका बहुत मनई मिली। हाँ, ठीक बा, हमार पैसा दे दे, आज के बाद हम अउबे नहीं करब। के पैसा? थकाई बहुत लागत है ना, पैसा ना मिले, राशन ले 5 किलो जाए ऐसे। काहे ना देबा पैसा? फ्री मांगत है का? मेहनत करत है तब पैसा मांगत है। अरे मेहनत करता है, मजूरी ना देता ही। मांगत है कब से, देत नाही है। दे ना, तोहर पोलियो खोल देबे, जौन 2 किलो कम देई थे। कैसे पोल खोल देबे? जौन 2 किलो कम देई थे। अपन पैसे लेबे ना? हाँ। शांति रहो, क्यों बताया जी, 2 किलो कम देई थे हम। अब हाँ संझा की सब चला जाए, शटर गिराए के, तो ते अपन राशन ले ले और पैसे ले ले, समझे? हल्ला हाँ, दे दे ना। दे दे संझवा के, हल्ला का मचाओ थे यार। नहीं देना, हार्ड कैश दे। ओ, संझवा के ले ले भैया। संझवा के ना, अब नहीं देना है, हम पोल खोल दे। अरे, पोल जिन खोले। पगला जी, तो माने ही तो दे, लेकिन जिन कहे केहू से कि हम कम तौली थे, आ कांटा में जौन है, वो सेटिंग गड़बड़ के, समझे? हाँ, ठीक बे। बैठ, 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 बैठ। बैठ, पानी पी ले, और जौन है, बात चलता ही, संझा का है, पैसा पर ले ले। ठीक। ऐसे ना हो, अब राशन केहू दे ना, समझे? ठीक बा। चाहे जितने की चाहे का, बंद तो बंद। कोटेदार, राशन लेके। कहाँ से चली आऊ राशन ले, रंगा रंगा दी पारी तो सभी। खाला जी घर आई का? क्या मांग के चली आऊ? ये देखा, अपने घरे से ना देता, जाने सरकार देत तब देता है। इहो देह में भारी परत तो का? अरे सरकार फ्री में दे दी तो का, तो खुदे पगलवा दे, समझू? ज्यादा तेरह पाँच अठारह जिन बताया। का है रे? का है? नहीं, राशन कम दे रहा है। तई हरदम किचाइन करत कोटा मर, समझे? जाई जाई आवत है, तई जा किचाइन करत है। ये देखा, किचाइन नाई करत है, सही कहत है, जरा का सही कहत हिन? चलिए, वो दोपहर रंगाई रंगाई, फ्री का राशन, चना, नून, दाल, तेल, आदत तो खराब हो गई बाटे। देखा, देख ना, वो काट लेत जाना। मेहरारू का आदत बहुत खराब होत है, ई जाई जाई आवत है, किचाइन करत है। अब बात बंद होगी जब यहाँ आऊ। हमें तीन पाँच आठ जिन बतावा। का तीन पाँच आठ रे? किचाइन करे से, जा से। हमार लड़किया रोवत है, जल्दी राशन दे। लड़किया हमारे भरोसे पैदा के का? लड़किया रोवत है, हम का करी? राशन देता है कि नहीं? आज बंद होगी। हे देखा, अगले ना दिहे रहा, कितना कम रहा, 2 किलो हमारा कम रहा, इहो जान। का कम रहा? कंप्यूटर कांटा है, ओमा कम होता है, यू कहानी बतावे? तू खुद चोट्टी नहीं बेच ना होबू, मैं बता दूं मैं कहानी। ए हो जन तौला थे, ओ बड़ा आगे हैं, इनका दू जने में मिली बाजार बा। हाँ। जितना कोटेदार कहे हैं, उतना ही देब ना। का कोटेदार कहन बे? का कोटेदार कहन? खोली, आप अरे का पोल खुली? कांटा कंप्यूटर सही में कि ना बतावत है? अरे 1 किलो कम काहे रहा देगी ना? चल अबे सीएम हेल्प फ्री के राशन पाए पाए ना, बौराए जाओ सभी। हाँ, ये कहानी बताओ। ये देखा, फ्री के राशन ना आई। जब चाउर महंग रहे ना, गेहूं देत जावा, जब गेहूं महंग रहे, चाउर देत जावा। जवन पाऊ वही देब, तोहका बड़ा हम तो तोहार कंप्लेन होए। कंप्लेन करे जावा, ये सही रहे। हम मेहरारू लाइन पे। हम मेहरारू मुँह ना लगे चाहे कि चाहे निकाल करा। तू सभी 2 किलो कम देत है। गाँव के सब मेहरारू जवन पहिल चौमारी चली जाई, अब फ्री के राशन पावत हो कि चाहे ऊपर दुनिया का ये देखा, मिलता है, फ्री राशन सरकार देता। जाने के सरकार दे बड़ा बंद करो, चला, हटाओ ना। बंद करी, देखा ही हम गवाह तोहार हे ही बैठा बा। का गवाह बैठा बा? 2 किलो कम का देता। गवाह बैठा बा रे? ई है, वाह, भाई बताए सर। तो नाम जवान आए, मनसेधु के तो ना दबेला तो हे दीदी, कि चाहे से चले जाओ थे, का न माने? सही कहा। का न मानी? ई बैठा देखा कैसे चलो। अरे का बैठे बू? कहाँ चला? कहाँ चला? कहाँ चला? बोरी फेंकबा? राशन ना आने। कैसे न देबा राशन? हम घरे में से निकाल पा राशन। न देबा राशन? पकड़ दीदी ते। नदी गाड़ू बौराई। देखा तू चाहे तू सब जिन करा, समझी राशन ना, ना मिले। ये का? यार, लाभ खा जाए। आज हम तू सब कोटा की दिन आ जाओ, तो आज सब राशन कटा हमारा कोटा हे दीदी, हे दीदी, ना कार्ड, प्रधान के ले चल। राशन कार्ड ना कटवा दे, बताओ हमका। प्रधान है। ठीक है, हमारे से बोला पहले से। चले, का करी प्रधान साहब, बतावा। प्रधान, तू सभी हमार झूठे बेइज्जत कर, तो समझ लो। हे प्रधान, हे। प्रधान बोला तो। प्रधान, बोला, प्रधान, उखाड़ ले बहे। तू बहुत बढ़ गवा है, जाने उखाड़ नहीं तो प्रधान। या कोटेदार से मिला, राशन कम तौलत है। थोड़ा दे दे। ए, रा, कोटेदार से मिले। का मिले कोटेदार से? राशन कम तौलत है ना, का? के कहत रहा? के कहत रहा, हमसे कहा। केवल तू दुई जनी कहत हो बस, बाकी प्रधान खुदे बताई ही। प्रधान का जाने? तौलत ना, खुदे बता। एक किनिया लेन फ्री में बता कहानी। 3-4 दिन से बार हम चार पांच बार शिकायत सुन चुका ही। इतना गरीब के ना खा कि 2 किलो इकट्ठे काटा है। देखा प्रधान, सारी मेहरारू वहीं आपन राशन लेके चली गई, इन्हां दुनू वहीं ना, इतनी की चाहे, इतनी की चाहे करते हैं, उबियाई गई। जब राशन कम तौलबे की चाहे ना होए। देख जी, वैसे बोल बा। शांति से दे देवत जाओ। पहले शांत रह जाए। चाहे की बात नहीं है। हाँ। जैसे मान लो तो कोटा पर राशन तौलता है, के तौलत तोहार राशन? हमरे की मनई रखे। वो अपने मुँह नहीं कहे से का मुँह नहीं कहे, चुप रहा। बहुत बोला। ई बतावा, जब कंप्यूटराइज काटा है। सब बात छोड़ा है। अब आज के बाद आज तो छोड़ देते तो हैं। अब कोटा पे हम बैठे तब राशन बटे। हाँ, तू चुप बाबा, मिला है। मिला ना है ना। 108 डाल कर अब लाग ले जाए। ढेर बड़े बड़े जिन बोले ना तो भाई इज्जत ले तोहार उतारे हम। ये प्रधान इज्जत करे तुम्हार। एक मिनट रुका, रुका। चिनिया तू फ्री में लेत है, कहाँ से आए? हम तुम तब ईमानदारी बतावत है। चिनिया फ्री में लेत, हम तो प्रधान हैं। नहीं, ऐसे बहुत बड़ी हाँ, जो मिला है। तू सभी हमारे कोटा भी नहीं आवा करा। अरे भाई, राशन कार्ड कटवा, समझो कि ना? तो हम सब अगली बार से बराबर मिले, अब जौन होई ओकर छोड़ा जाए दे। ये सही बहुत की जान करा थी, हो जौन बाटे पियर की। हाँ, पियर की। केकर पियर की चक्कर में ज्यादा पड़ा, तब वहीं से देखा था तू ये चुप रहो, लबलबा काहे चुप रहे, काहे चुप रहे? इधर आओ, बताई तो कट। अब वो कोटा बताओ तो का? आवा का करे देखी।